से चला आया हूँ, रास्ता भी भूल गया हूँ। इससे जाऊँ या इससे जाऊँ? एक रास्ता ये गया है, समझ में नहीं आ रहा है। जाना भी है। देखता हूँ, एक भाई साहब खड़े हैं। ओ भाई साहब, अरे भाई साहब, आप क्या कर रहे हैं? देखात नहीं है, मोबाइल चलाइत है। ऐसा एक खैहस है कि कहूँ पर चले जाओ तो कोई ना कोई आइन जात है। घरे रहा तो घर के मनई तंग करत हैं, बहरे चले आओ तो बहरे वाले तंग करत हैं। ये लगता है भाई साहब बहुत गुस्से में हैं। अरे भाई साहब, मेरी बात सुन लीजिए। का सुनावा चाहते हो, बताओ? हैं? आपने थोड़ा तेज बोल दिया भैया जी। देखो, ऐसा है भैया, हैं कि हम हन बहुत बिजी हैं, और कौनो काम होए, कुछ होए, लेकिन बकाऊ ना, चुपचाप हम अपन काम करे दो भैया, हैं? भाई साहब, थोड़ा सा काम है मुझे आपसे। तो तुहार तो काम है, आपन काम अपने आप करो और हमका आपन काम करे दियो और हमका तंग न करो भैया, हम वैसे बहुत परेशान हन। हमें कुछ कह ले दियो, कुछ देख ले जाओ, वहाँ पैसा लगाई थे। अरे भाई साहब, देख लेना, मैं रास्ता भटक गया हूँ, दूर से आया हूँ, मुझे रास्ता बता दीजिए। कि हम रास्ता बताओ कि हियाँ नहीं खड़े हैं, अपने काम से खड़े हैं ना, नेटवर्क पकड़त नहीं है हमरे गाँव में, तौने सने हम हियाँ आई गए हैं। अब तू हियो नहीं कोनो चीज करे दीन चाहत हो तो का बताई? अच्छा, आप यहीं पे रहते हैं भाई साहब? तो हम लंदन से आए हैं, हम यहाँ रहते तो। आपका घर यहीं पे है? यही गाँव में घर है भैया, काहे तंग किया हो? हमको जाना है कहाँ, जानते हैं? तो हमसे का मतलब है, जहाँ जाके तहाँ जाओ भैया। भाई साहब, मुझे रास्ता बता दीजिए, मैं भूल गया हूँ। देखो भैया, ऐसा है, अगर भूल गए हो यहाँ तो अपने घर का चले जाओ और हमें ना परेशान करो। हम वैसे ही बहुत परेशान हन, का बताई, अठे नहा खड़ा हो गए हम आई के। अरे नहीं नहीं भाई साहब, अपने घर से तो आया ही हूँ, मुझे विधायक के घर जाना है। तो जाओ विधायक यहाँ तो रोकित है। भाई साहब, दो रास्ते गए हैं, पता नहीं, समझ में नहीं आता है, मैं इधर जाऊं या इधर जाऊं, किधर जाऊं? तब नहीं समझ में आता तो तुम्हें ना आवे के चाहिए ना। अरे भाई साहब, गुस्सा मत होइए, अब आपको लगता है रास्ता बताने में बड़ी परेशानी हो रही है। परेशानी वाला बात है, अरे हम खड़ा भएन नहा कुछ अपने काम से। नहीं नहीं भाई साहब, मैं आपको परेशान नहीं कर रहा हूँ, बस मुझे विधायक जी का रास्ता बता दीजिए, उनके घर तक जाना है मुझे। रास्ता नहीं जानते हो? मैं नहीं जानता हूँ। तब काहे चले आए हो? जब नहीं जानते हो तो अपने घरे रहे के चाहिए, पूरा एड्रेस, पूरा पता ले लेते तब जाए के चाहिए उनके यहाँ। नहीं जानते हो तो कोनो बात नहीं। अरे चलो भाई साहब, हमसे गलती हो गई है, आपका रास्ता बताने में आखिर क्या जाता है? आप बताइए रास्ता मुझे, मैं चला जाऊंगा। तो रास्ता बता दिया, आपका जावा चाहत हो? हाँ भाई साहब। तो ध्यान से सुनो, बार बार डिस्टर्ब ना किहो हमका, हमें अपन काम करे दियो और ध्यान से सुन लो और जब बताए थे वैसे चले जाओ। बताइए भाई साहब। तो हियाँ से 20 किलोमीटर जाओ के बाद एक चौराहा परी। हाँ। चौराहे से दाहिने हाथ हाँ। 30 किलोमीटर। जी। वहाँ जाए के फिर चौराहा परी। जी। ओकरे वो चौराहा से नहीं बाएं हाथ 30 किलोमीटर जाए के वहाँ से वो चौराहे से सीधा चले जाओ। सीधा जाए के एक बाजार परी, बाजार मा कोही से पूछ लिहो कि हमका विधायक के घरे जाए के है। और जाओ भैया, और तंग न करो, चलो जाओ, जाओ। तो विधायक जी का नाम क्या है, बता दीजिए भाई साहब। वो नहीं पता रहा तब काहे चले आए हो? हाँ? जब तुम्हें नामो नहीं पता रहा कि कौन विधायक हुए, का नाम है उनके? हाँ, ये तो नहीं जानता हूँ। फर्जी परेशान किया हो, जावा चाहत हो तो जाओ। घर वालों ने मुझे इतना लंबा रास्ता तो बताया नहीं था जितना आप बता रहे हैं। कोई शॉर्टकट रास्ता बता दीजिए। तब तुम्हें ना जाए के चाहिए। रास्ता बताओ, अब शॉर्टकट कहाँ लेके आई तो बताई हम। अब जो रास्ता है तो बताई तो है। अच्छा ठीक है भाई साहब, गुस्सा मत होइए। ये बताइए, रास्ता ऐसे है, ठीक है? अब देखत है ये हो कि देखात नहीं है, देखो तो रोड़ा पथरा पड़ा है। नहीं, आगे पूछ रहा हूँ, आगे। अब आगे जइहो, रोड़ा पथरा के बाद कच्ची परी, कच्ची के बाद कुछ दूर जइहो आगे, तब तुम्हें खड़ंजा परी, खड़ंजा के बाद पक्की मिली, पक्की के बाद रोड़ा पथरा तो है ही है। हाँ। अब कहूँ गड़हे गुड़हा मिल सकत है, उका अब हम अतरा ज्ञान थोड़ो है। तो क्या तालाब में भी जाना पड़ेगा भाई साहब? अब तुम्हें जाए के होई, जाए परबे करी तालाब में। तुम्हें अगर विधायक के यहाँ जाए के होई, तो तालाब का नदी उतर के मनई जात हैं। और जाओ भैया, बहुत तंग हो, जाओ, बताई जाओ। जाओ, बकाया है आधा घंटा से। अरे नहीं, नहीं भाई साहब, ये सीधा विधायक जी के घर को जाओ। हाँ, बिल्कुल होएगा है। जाऊँ? हाँ, हाँ, जाओ, जाओ, खूब तंग किहे। चला जाऊँ भाई साहब? अरे जइहो ना, तब खड़ा रहिहो। बहुत परेशान किहो भैया, तू जाओ और चाहे ना जाओ महाराज, हमहिन चले जाई, तू जाओ चाहे ना जाओ। अरे नहीं भाई साहब, आप मत गुस्सा होइए, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ। हाँ, हाँ, तो जाओ। आप गुस्सा मत होइए, मैं जा रहा हूँ। जौन में तंग किहे हो, मजा वैसे तुहूँ मिल जाई। जाओ, विधायक हियाँ जाओ। जाइत है, अब लौट के अइहैं, मिलबे नहीं करबे, अपने घरे चले जाओ। क्या बताऊं, भाई साहब ने ऐसा रास्ता बता दिया, मैं गया तो ऐसा रास्ता था कि वहाँ तो पैदल, साइकिल किसी से भी नहीं जाया जा सकता था, इतना खराब रास्ता। ऐसे ऐसे लोग पड़े हैं संसार में कि कोई किसी के साथ परस्वार्थ करने को तैयार नहीं, कोई राजी ही नहीं है किसी के साथ कि उसकी मदद कर दिया जाए, सही रास्ता बताया जाए। वैसे चाहिए इस संसार में हम लोगों को कि कोई भूला भटका हो, ऐंठन में व्यस्त हैं, कोई उचित रास्ता किसी को बताने को तैयार ही नहीं है, सही सलाह देने को तैयार ही नहीं है। तो चलिए, मैं जो है जा रहा हूँ घर। अब किसी और दिन सही पता एड्रेस लेकर आऊँगा, तब विधायक जी से फिर मुलाकात करूँगा। चल रहा हूँ घर। दोस्तों, अगर बात अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें दोस्तों। हाँ, अगर आप नए हैं हमारे चैनल पर तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और शेयर जरूर कीजिएगा दोस्तों। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।